बिहार उहार परा रहत है। एक तो इहे जान लिया हवा चलत है, सब इहे जान लिया कि ये करके यहीं पर। का करत हो? अरे बैठा, तुमसे कुछ काम बा। कौन काम बहिनी हमसे बाटे? अरे तोरा लगे आए रहन, काम है ये बा। अरे यार, वो हमरे लगे तो बताओ काम। और रहते बैठा ना, गिर पर भी एरिया का। हमें आपन पायल दे देते, पावजेबिया हुआ। का कहियो? वह पावजेबिया आपन दे देती और चली जाई। यही मारा तू अउबे की नहीं, कहियो देखा ना पाती हो। तो का करी, बिना कर्ज के केहू आवत है? ना, हम पावा जेब ना दिए। नहीं, दे दिया हो, हम चली जाई रिश्तेदारी में पहिर के। हम चाहे रिश्तेदारी हो, चाहे जौन हो, चाहे तो रिश्तेदारी में पहिरो, चाहे जो, हम दियब ना। पाव जेब, एकर व्यवहार ना कियो हमसे। अच्छा। हाँ, एकर व्यवहार ना कियो। हम यह जाते चीज का अपना पैसा कौड़ी हम व्यवहार ना रखे। अच्छा। वो जना बेचारों के एक जनी झुमकी मांग के लेके गए रही। वह उनका झुमकी आज तक दियबे न की, न का जानी कहाँ नहीं पता होई गई। तो हम ऐसे ना करब, हम दे दिया। नहीं, अब हमें विश्वास एकदम खत्म हो गया। वह उनका एकदम खास रही थी। हाँ। हाँ, लेके चली गई। हम भाई, चाहे खुश रहा, चाहे नाराज रहा, हम दियब ना। एकर व्यवहार ना करब। एकर मतलब अब हम और कुछ ना मांगबो। हाँ, हम ना मांगब। हाँ? हाँ, ना मांगब। हम नंगेन गोड़े, नंगेन नकुना चली जाब, इनके निकाह कर लें, हम मांगब ना। अच्छा, चलो ठीक बा फिर। ना दिया भाई। हाँ, हम तोहार जेवर या जैसे मन कहे वैसे कर लियो। लेकिन तोहार जेवर या जौन मन कहे तौन करा। हाँ। ना दिया। हाँ, हम ना दिया। हाँ। और बताओ, और सब ठीक बा? हाँ, ठीक बा। जौने तारा जो है ना, ठीक बा। जोन्हरे कैसे है? ठीक है सब। वो का नाम ना लिखो? काहे? चीज का नाम। जौने ताया हमारो कमाए ना होए तो कौन फायदा बा? तो चली जाना है, फायदा बा। तो चली तो जावा ही करो। तो तोरे घर तो कहाँ देबू कि ना देबू? अच्छा, चलो फिर अब फोन करके पूछ लिया करो, हाँ, करो ना करो। काम रहे, हमसे फोन करके पूछ लियो कि हाँ, चलो ठीक बा, अब हाँ। एक दाँव तो चेतावा जात है, हाँ, केहू बार बार थोड़ा चेतावा। हाँ, चलो। ले फिर अब हम चली जाब। तो चली ना जाते हो। हाँ। चली ना जाते हो। चली जा। हाँ, जा हम फिर। जा। जा तो फिर अब आओ ना। हम तोरे के, तुही ना वो तोहार गर्जी लागे तब। हाँ, जाते ना। तोरे गर्जी हमार गर्जी ना लागे। हाँ, हमारे गर्जी पर तू तिनके ना खड़ी। हमार गर्जी ना लागे। तो कहा थे, अब तू आयो ना। हाँ, हाँ, जा ना। वो कहा थे, अब तू आयो ना। हम अपन गर्जी निकाल लिया। गर्जी निकाल लिया। हमें तनी शौक रहे, जाब बिसाते के हम लेके पहिर के चली जाब, लेकिन तू से मांगे ना आओ। अच्छा, अच्छा, चला ठीक बा, हम जाब ना। ठीक बा, हाँ। जब काम लागे तब दौरी आवे। हाँ। पावजेबिया दे दिया, आपन झुलनिया दे दिया, मंगलसूत्रवा दे दिया, सब मंगरिन के इनके चलत है। जब कहूँ रिश्तेदारी में शौक केतनी भारी और खरीद ना सकती, भतार एतना इनके कमात है, एतना कमात है इनके भतार कि ये जान लिया कि ओकरी ताय ना हमें एकदम पैसा मांगे रहन है, ये जान लिया मेहरारू पैसा धरे रही, लेकिन ये जान लिया दिहिस ना है, तब बस इनके ऊपर हमार ध्यान खुद ही बाटे। एकदम ये जान लिया कि वो कह दिहिन। हम उनसे ये जान लिया फूटी कौड़ी ना दे सकी दिन का। वो करिए कि हाँ, हमें दे दिया, दे दिया, दे दिया, चाहे जौन चीज है मेहरारू हम दे ना सकी।